नहाई धोई ले, तैयार होई जाए, नाश्ता पानी बनाई देई, सब जने नाश्ता पानी कइ ले। अरे, मम्मी के फोन बड़ा दिन बाद करीन। हेलो। हेलो। हाँ मम्मी, नमस्ते। खुश रहा कुलछना। कबहु फोन उन करे के नाई मन होत है का लूटा, जब से गई है भतारे किए? टाइम ही नाई मिलत मम्मी, का करी? अरे कवन लड़ी ढकेलत हऊ, यहाँ गली गली बकरी चरावत रहू, हूँ साँड़ हाँकत हू का? अरे नाही मम्मी, ऐसे कैसे बोलत हऊ? यहाँ तो हम बहुत अच्छे से आई है, और तबीयत ठीक बा? हाँ, अच्छे से हो, तबे तो ख्याल ही नहीं होता कि कबहु बरहे पुरुष फोन कइ लेई, के मरता, के जियता, कवन तोका फिकिर रहे? तोर महतारी बाप होई तब न, तब तो हमें सौतेलिए मानत है। अरे नाही मम्मी, ई का कहत हऊ? हम तो तोहे आपन माई मानित है। बड़ा माई मानत हू, तबे तो 6 महीने होई गवा गए, तब से तो कबहु फोनौ नाई करू, ना कबहु बोलाऊ कि आवा हम घर दुआर देख जा, घर बनवाऊ, तबहु नाई बोलाऊ। तब चली आवा, इतना ही बाहई है त। चली आई। कबहु फोन नाई कइ देवा दू अपने बूढ़ा से कि हाँ बोला लेई, देख ताक जाई महतारी हवई। का करे हमें महतारी मनबू? राण की बिटिया छोड़ के त गई तोहर महतारी ऊपर, दऊ के ऊपर। चला ठीक बा, और तबीयत सही बा ने? हाँ, हमार तबीयत ठीक बा, बरे तबीयत के का भवा बा? तब आवत हू? सोचत त ही, आई तोहर घर दुआर देख जाई। चला, अच्छा ही बा, आवत हू है। चली इंतजाम कर दे कुछ खाए पिए के। हाँ, का तोहरे अटबई के रखी अबू? उन्हन के कुछ आटे तब न मंगइहीं। ई का बोलत हऊ, काहे ना आटे? जानत नाई है का, जेतना मरतंगहा हन उन्हन। रोज ईंटे गाड़ा करस तोहर भतार, तब दिन भर में 6 रुपये कमात है। अरे नाही मम्मी, नौकरी मिल गई बा, अच्छे सब जने कमात हन की। दुलहिन। हाँ अम्मा। चला मम्मी, ठीक बा, इहे अम्मा बुलावत हईन। तोर बुढ़िया चिल्लात का रे मोटकी? काहे मोटकी कहत हऊ है? अच्छा, तोका पिराए ला का राड़? जब से गई है वही सासू के गोड़े मुड़े दौड़त हऊ, अगवारे पिछवारे, हमार सबके याद ही नहीं आवता। चला ठीक बा, कौनो काम होई, पानी वानी मांगत होई, रखत है, नाश्ता पानी बनाई देई। रख फोन। ऐसन लागत है ये बहुत अमीर है, इन्हें रांड रांड करे हैं। अरे दुलहिन, का करत हऊ यहाँ? कुछ नहीं अम्मा, मम्मी के फोन आइ रहा, उहे बतियात ही। अच्छा, चला अच्छा बा, तोहरे मम्मी के फोन त आए, बड़े दिन बाद आई। अब नाई करेन त का करी अम्मा, जानत हऊ न जरत हिन हमसे। जाए दे, जराई दे, कौनो बात नाई बिटिया, का करबू? अब जानत हऊ, सौतेली महतारी हन, केतनो होई, आपन थोड़ी होई जइहीं। हाँ, आवत हिन आज। आवत हिन? हाँ, कथन कि फोन ओन नाई करू कभऊ, अब बड़वार बन गई हऊ है। तोहे त मारत गरियावत रहीन बचपन में, खाली तोहसे उहे बकरी चरवावत रहीन, त का आवत हिन तोरे हियाँ? खैर छोड़ा बिटिया, मेहमान ना भगवान के समान होत हन, बोलाए लावत हिन तावे घूम। लेकिन अम्मा ऐसे ना बोले चाहे ना, हम कहे कि मम्मी टाइम ना मिलत, काम धंधा रहता, कथन उहू साँड़ हाँकत हू का। त चला जाए दे, यहीं देख ले, यहीं साँड़ हाँकत हू कि का हाँकत हू, है कि नाई? हाँ अम्मा। जा फटाफट श्याम से कहि दे, जाए दूध और केला वाला, सेब संतरा कुल मंगाए ले, अगर खतम होई गए होए। हाँ। मिठाई उठाई मंगाए ले, तोर मम्मी आवत है ना, बढ़िया बढ़िया नौकर चाकर से कहि दे, खाना पीना निक के बनाई दे ने। ठीक बा। और गहना गुरिया और पहले नहीं तो कहीं कि हमरे बिटिया कैसे रखे हैं। अब का पहिनी अम्मा, उ तो जरते रहथिन और जर जइहीं। जाए दे, अच्छा जिन पहिने, नहीं पता लगा मांगई लागिन तो होई गए, है कि नहीं? तब कन मुँह खोल के तो मांगुन लेही। चला दुलहिन, चला तब फटाफट सबके सहेज दे, काम धंधा कई ले। हाँ, आवा, बटोर बहाल, तैयार हो गयो? हाँ। आवा। एक तो इतना दूर बाटे है, चलत चलत गोड़ पिराए लाग है। एहरे त रहा कतौ पतरा सतरा धरा रहा झोपड़ी, देखाता ही नहीं, नहीं तो कुल बिल्डिंग बिल्डिंग देखाता। केहू से पूछी का? हे भैया, हे हियाँ आवा, हियाँ उतर राजू। का चाची? ए भैया, इहीं एक ठे झोपड़ा ऐसा रहा, पतरा धरा रहा, महेंद्र के घर ना देखाता। ई तो कुल बड़ा बड़ा बिल्डिंग बन गया, के कर है? झोपड़ा ऐस? हाँ, एक घर रहा, पतरा धरे रहन वही पे, झोपड़ी झोपड़ा की नहीं है। ये हर चाची, ऐसन तो बात ना है बाटे। के करे हियाँ कहत हो? महेंद्र के। महेंद्र खिया? हाँ। ऐसे बाएं साइड चली जाऊ ना, तीन तल्ला के घर बा। तीन तल्ला के? हाँ। अरे तू ना जनता का, उन्हें एक ही तल्ला क रहा, एक ही घर रहा, ऊपर पतरा धरा रहा, झोपड़ा रहा राजू। नाही, वह एक ही जने हैं महेंद्र। अच्छा। हाँ। बनवत रहन, बनाए होई के जाने। उहे घर है, तीन तल्ला क हौ, जा चली जा। अच्छा, और केउ नाइन महेंद्र है? नाही, वो नहीं है। ठीक बा, इहर बा, हाउ? हाँ, हाँ, बाएं साइड ये बा। ठीक बा। बाप रे बाप, ये सब खइयवा के तीन तल्ला के बन गए, तबै तो महारानी ये समय सबके याद ही नाई करत राण के बिटिया। चलत हई देखब न, तीन महला के नाई आग बना होए, अलस्तर पलस्तर करेन न होइहीं, वैसे ईंटा फीटा जोड़ दे होइहीं, दुई महला के देखाई दे होइहीं। एहर सबके बना बना, एक मारा पटियाती पूर करे होइहीं। जानी त नाई का उन्हन मरतंगहा हन, खाए के अटबन करे, तीन महला के बनइहीं बिल्डिंग। चला हन। इहे घरा हौ का? एकर इतना होए, इतना बढ़िया थोड़ा होए, तो कलर बिलर करब, लाइट ओइट जलत बा। इहे बनता, इहे होए का कि ऊ है का पता। इहिम केहू होए, चलत है पूछब, कौन हो महेंद्र के घर? केहू बा हो? लड़के बत बताए रहा दहिने ओरी। के आ? ऊ हमें महेंद्र के घरे जाए के बा, इहे घरा हौ कि ऊ है, कौन है? अरे बहिन, चिन्हत नाई हौ का महेंद्र के माई? अच्छा, पा लागी। अरे खुश रहा, खुश रहा। आवा बहिन, अंदर आवा। तू तो जना भुलाए गयू। अरे भुलाए ना जाबे, उहे हलवा के वहाँ पूछत पूछत आए हैं इतना, कुल लड़कन बताएन है कि ओहरे बा दहिने हाथे, दहिने हाथे ओहरे बना बा। बताए हो तू बहिन, होवा चार चक्का ऊ हमार है, हे ई हमार, हावा जौन खड़ी छोटकी ऊ हमार, गाड़ी भेज दे होई त आई हो तू, परेशान भऊ झूठ है। अरे हम पूछत पूछत आए हैं उहाँ रोडे पर से, कहाँ बा महेंद्र के घर, कहाँ बा महेंद्र के घर, एकदम जान ल पागल होइ गए, थक गए। चला। आवा, अच्छा। आवा, अंदर आवा, आवा चला। दुलहिन, तहर माई आई गईन। चला समधिन आवा। अरे समधिन आवा, लखू तोहरे ही घर आ। ई खड़ी रह 2 मिनट बस। पतोहू। अरे बाप रे बाप, भाड़े से लेहे वाला लागत होटल के नहीं है। इनकर थोड़ा हुआ इतना बढ़िया खुद के। पहली बार आवत हूँ, केतनौ नाई हमरे घरे। हाँ, तब का। आवा समधिन, आवा बैठा, बैठ जा। अरे पतोहू, तहर मम्मी आई है, ना मिल ला। अरे मम्मी, आई जाऊ, गोड़ रखत है। हाँ, खुश रहा। और सब बढ़िया बा? सब बढ़िया बा। तोहर पापा, हमहू, तोहर बहिनिया, और के बटबै की है सब? हाँ, तब कनमा माई बाप त हबै नाई करेन। बैठा, चाय पानी बनाई देई। मतलब हम तोहर माई बाप नाई है, एकर मतलब जान गई हो। अरे नाही मम्मी, तू कैसन बात करत हू? वैसे तू बोलते ही हो, दिमाग में डाल ले हो कि तोहर सौतेली मतारी हो, तो एकर मतलब हमार माई बाप नाई हन, ऊपर चला गहन। करे, ई रूमवा भाड़े से ले हन का तोर बुढ़िया? नाही, भाड़े से कथा बिन नहीं, खुद का हवै। इहे बनवाइन है का? रची मम्मी, गोड़वा उठाओ, मुड़ी गवा। हाँ, बनवाइन है, नौकरी लग गई ने तोरे दमादे के। अच्छा, तबै त रुबाबै ना मिलत तोहार। दुलहिन, पानी ओनी दे। मम्मी, टीवी चालू कर ले, देखा, हम पानी ओनी लेके आवत हई। टीवी चालू कइले, टीवी में रुबाब देखावत हैं राण के बिटिया। इनकर आई है टीवी देखे, इन्हें देख के खुदे देह जर गए। महल बनवाए हैं इतना बड़ा, सूटकेस झुरान जाता है, जना दाना ही नहीं पौतिन। आई हैं। ला मम्मी, पानी पिए, चाय ओय बनाई देई। धरा पानी, पानी बिने मरत ही का? पानी पिए बिने बेकल भई है, पानी पिए नाई है। आवत कई बाजार में हम पी खाई के आए रहे। अरे मम्मी, पी लो, उतने दूर से आई है, का पनियो न पीबू का? घर बनवाए हैं, लेकिन उतना नीक नाई बाटे। कुल ऋण कर्जा लेके बनवाए होइहीं, तोहार बूढ़ा जानत ही बाबा ही में। जानत हूँ पटियाती पूर करत होइहीं, सबके हर अगले बगले बन गए बा। ई के नाते ऊंची ऊंची बिल्डिंग देखावे के नाते बनवाए ले होइहीं। और जानत है ब्याज पे काढ़े होइहीं रुपया, कर्जा के मारा बन्हाए गई होइहीं। टेंशन में नींद ना आवत होए तोहरे बूढ़ा के। अरे नाही मम्मी, ऐसे काहे कहत हउआ? ओ तो खुदे दूसरे के दई देथिन दान। और दूसरे के देथिन ऋण कर्जा, अपना थोड़ी न लेथिन। त इतना बड़ाई करत हउ आई के हमरे बिटिया, अउ आई हउ बूढ़ा किहाँ 2 दिन से, त जैसे लागत बखानन चुके। इतना ही खात हो तू फल फ्रूट मार मोटाए जा तू। जैसे रहू कलूटी एस वैसे ही अबहु बाटू। रच्चो चिकनानू नाई महल में आई हउ, बिल्डिंग में बैठी हउ। अब ऐस न बन जाए मम्मी कि कभो आँखी न देखे रहे त हबक के खाए ले। हमें मोटाए के नाई बहाई है। पी ले पनिया। जर राड़ के बिटिया नाही ते। एकर नसीबिये जरइ ले आए रही, हमार तो देख के खून जरत है। इतना एसी लगवाए बा, पंखा, मूर्ति रखे हैं भगवान के, तबै तो भगवान एकर भलाई करत है रानी के। बाप रे बाप, वैसे मिठाइया बड़ा निक बाटे, इतना निक तो आँखियों ना देखे रहे। खाए ले रण देखत थोरो हम। किचन में गए हैं भतार गाड़ा। का बहिन, खा खा, अपना ही घर समझा, खा, आराम से खाई ले। चाय बनावा दुलहिन फटाक से, अपने मम्मी के चाय पियावा। हाँ मम्मी, बनावत हई। ए बहिन, कहत हई, चला घर दुआर देख ल, तोहरे सबके प्यार आशीर्वाद से बनवाई ले हई। जानत हऊ, जब बियाह भरा दुलहिन के, त उहे नान के जुग्गी में रहे। हाँ, तब का, हमरे बेटिया के गोड़ी पर अच्छा होई गे बा, तोहरो भला कई देन भगवान। माने के पड़े, सही कहत हऊ, पतोह माँ लक्ष्मी है, जैसे ही ओकर कदम पड़ा, अगले ही महीना में हमरे बेटवा के ड्यूटी लग गए, फटाफट कमाई धमाई होई लिया। जानत हऊ, चार चक्का दू दू तीन तीन ले देखाए तऊ तो हई। अबे देखा, इहे फिन दीपावली फॉर्च्यूनर होई सकत है, आई जाए। हाँ, हमरे हियाँ तो जय दिना रही, ओकर गोड़ी सहिए नहीं रहा, एकदम पनौती लाग रहा छिना। जवन रुपया हमार बेटवा भतार कमात रहन, उहा बर्बाद हो जात रहा। जना जब से चली आइन, तब से तोहरे हियाँ, तब से हम सब सुतारे रोटी खाए लागे। अरे बाप रे, ऐसन बा का? होई सकत कतौ है। गोड़ी होत है, हाँ, होई सकत हमरे हियाँ आए पे ओकर किस्मत जग होई। हाँ। अब तोहरे हियाँ आइन, देखा, तू बड़वार बन गया हो, हमरे हियाँ रहिन तो वही मड़ई कुरिया रहा, वही खाए बिना मरत रहे। अब तो सोझे दाल तरकारी तो कम से कम मिलेला। हाँ, उ तो बा। चल। हाँ, इही में एक उनका धोती लिहे आई है, लुगा। हम कहले है, जाई ना, कहीं हमार मम्मी आइन हाथ झुलावत कहीं, जौन हमरे रहा तवन लइके आए। अरे बहिन, कौनो बात ना है, अभी तोहार प्यार है, समझ ल, दइ दे पतोहिया के। हाँ, आज के मेहरारू, आज के जमाने के मेहरारू हईन, हम तो लुगा कहित है, पहले के मेहरारू हईन, कहीं का लुगा होत है, का बोलत हईन, अरे धोती वही साड़ी कहत हन मनई। अरे जानत ही बहिन, अब उहई है कि हमहू जमीने से ऊपर आए, सही त बा, निक त बा सड़िया। अब जवन रहा हमरे लई है, अब तोहरे सबे के नहीं थोड़ा बाटे हमारा औकात। कहो बहिन, पुरान है क्या? देखत ही फाल ओल लगब गंदी भई बे। नाही, उ हम फाल ओल लगवाए दे, सोचे बिटिया कहाँ जाए लगावे, 10-20 रुपये वो देख परे, ई मारा हम बनवाए दे। चला, सही बाटइ है। ए बिट्टी, अब पतोहू के अपने बिटिया ही मानित है। आई बिटिया, फल ओल ले आवा, खाई ले आई। ज्यादा ना सर पे बैठावे चाहे, एक दिन भोगबू, इतना ना मूड़े मुतावा। देखा बहिन, हम उनका अपन बिटिया मानब तो नहु महतारी मनही, रह जे बैठक कहि देई। उड़ ले दुइये चार महीने साल तमाम, जहाँ एक दू ठो लड़किया के देला भयन ना, तब तोहरे मुड़वा के बरवा बीने तब पता चले। जवन कंटाइन बा, उ तो बचपन से हम जानत हई ने। अरे बाप रे बाप, इतना बड़ा घर बराड़ के, इतना सेब संतरा धरा बाटइ। बाप रे, 60-70 रुपया दर्जन केला मिलत है, 200 रुपया किलो सेब। इतना बढ़िया बढ़िया त हम तो आँखियों न देखे हो। रांड धरा बा तबहु ना खातिन मोटाइ जाई। अरे मम्मी, लइके आवत रहे हैं, काटई बिदा। अरे हम खात नाई है, केला सेबे बिना मरी जात है। हमरे हियाँ केहू पूछबो नाई करत है। उ तो सड़ा गला रहा तब देखे लागे, सड़ा सड़ा धरा बाटे, गर्दा माटी लाग बा, फूक के धाई दे। ऐसा सेब संतरा केहू पूछबे नाई करत है हमरे घरे। जानत हऊ खा जात रहे का, ये देखत रहे सड़ा गला खियावत हिन, तबे तू मोटाता ही नाई है वो। अरे मम्मी, महंगा वाला हो, कहाँ सड़ा गला बा, हमका त नाई देखाता। हम ना खाबै सेब केला तोहार, चाय बनवत रहू, अब तो दूधवा बहाता है, जा तू कहन देखा। जात ही। मरी जाता हूँ। बाप रे बाप, अब तो देखबो न करी, गई चाय बन गई। अरे बहिन, प्लेटे में लइके आराम से खाई ले, तोरे घर है बहिन। अरे खान ना दे, चीखत रह, देखी मीठ बा कि नाई। अरे, अरे, अब पतोहिया हमार त लइके आई बाटे प्लेट उलेट, तो हो ना बहिन, दा, एहर लइके आवा। आवा, एहर आवा, ला, काट देत ही खा। मार ला जाता हूँ, है दके था भी ने। इतना नाई संकोच कई जाता है, खा तू ना, तोहरे के घर है, आ। हला, ला। अरे, उ खाब ना, उ खाली मीठ बा कि नाय, चीखत रहे। हम कहे देखी नीक बा। अरे अम्मा, धोई ले, वैसे जिन खा तू। तोरा के बिटिया बड़ी संस्कारी भई हैं, जना जिंदगी भर धोइन के खात रही। हला, ला खा। इतना थोड़ा खाबे। खा तू बहिन, इही में से लइ ले, केला ओला ला खा तू, काहे ना और लइ ले। अरे केला हम ना खाए, नुकसान करत हमरे, सर्दी होइ जात है, शीत करत है। एका खाए लेत रही, ताकत रहत है। चला ठीक बा, खाई ले। धोई ओई के धरे रहे हमसे, जानत हू आजकल आवत ही कुल ना केमिकल में बोर बोर पकावत हन केला सेला। त हम कहे धोई धाई धई दे, खा आराम से बहिन, बैठ के खा, कुर्सी लगावा बा, पता ये चाहिए बनी। केलवा त ले लेबे, सेबवा बाद में खाबे। का चोरा लेत है। एक तो झोलबो ले लिहिन, दे दिहे। फटाफट खाए लेत है, ये जल्दी जल्दी सर सर जाए और सेबवा त कूचे के परत है। मम्मी, तू तो खवैया नाई रहू। कहाँ खात है का? ऊ खात थोड़ो रहे, तहार बूढ़ा आ सेब काट दिहिन, केला काट दिहिन, कहत हन, "ला चापा, चापा।" और हमसे खवात बा, ई देखे के मन नाई कहत है, तू खाए के बात करत हो। चला खाए न खा, याद त रहे माँ मम्मी आ रही, कैमरा वैमरा लाग बा है, ये कुल देखात है, कुल रखे रहब चिप उप जानू। ओमे देखात है, हाँ, टीवीया में? तब का न, जमन कुछ भी हो, हर जगह कैमरा लाग बा है। अच्छा, त का फर्क परत हो? तार बूढ़ा एक काटे हैं, उहे महकत रहत हैं। हम सेब संतरा जानत हूँ, खाइत नाई। हाँ, तब का न। चाहिए तहिन बनाए है रे। हाँ। करे सब खाइए, तोरे चाय बनवाई आवेला। वहाँ तो चूल्हा का अगियो ना बारत रहे, यहाँ कैसे सीख ले है चाय बनवाई? हाँ? लक्षणा बहुत तहार जीभ चलता, कचर कचर करे हाउ। जानत हऊ, हम तब जिनगी भर से मुँहे से आवाज नाहीं निकरत रहा। अउ यहाँ सासु के देख ले हऊ, एक मारा टिपिर टिपिर बोलत हऊ का हमसे? काहे, अब बड़ी होइ गई त बोलब न का? अच्छा, हमसे ज्यादा बड़ी होइ गई हऊ का? दतवा काट लेबै से त खरबोट लेबै ने, हमें जानतू नाहीं, उहै यही नगिनिया। यहाँ के दूसर नाहीं होइ गई है, जानू। अब अपने बूढ़ा से जिन बताओ, नाहीं त और फूँक देब, बर जाबू। ढेर जिन उड़ा मम्मी, अपने हद में रहा। बोला ही आवे लागिन के दांत जामेंगे राण के बिटिया के। मर के लवो छूट गया छिनार। दुलहिन। हाँ अम्मा। कहत है दुलहिन, तहार मम्मी आई हैं, दूध उबाल देत ही या खीर बनाई देत ही, दे दे खीर उर खाई लें। ठीक बा, हाई है, बनाई दे। हाँ, काहे के कि पूड़ी, सब्जी, राजमा, ई कुल तू बनाए रहू, चावल ओवल, हमके खीर कुछ मीठा होइ जाए, है कि नाहीं? हाँ, अम्मा। कहो दुलहिन, देखत है तोरे मम्मी गटाई सटाई छूछ कई का आई हैं, कुछ पहिने ना आई हैं, अउ बनत हिन बड़कवा। अम्मा, जरत हिन, इतना भगवान देते नाहीं हैं, सबके देख के सोलगत रहत हिन, हमके देख के सोलगत रहत हिन सबसे ज्यादा। तबै तो। ए दुलहिन, तोहई बिना धोती लेके आई हैं, देखे त उतारा लेके आई हैं, एकदम पहिरी पहिरी। अब हमार पतोह चले उतारा मुतारा पहिने, पहिनो जिन। उहे दीदी के होए आई होइहीं, नैहर में बैठी होइहीं त देहे होइहीं। हम त रोज उतारा ही पहिनत रहे, उनकर आदत पाए हैं, उहे त देहे। उहे बात बा ना, इहउ नाई सोचिन बियाह गवन भवा बा, चार ही पाँच सक लेहे चली, नया लेहे चली, उतारा मुतारा हमरे पतोह के लेहेन। जात पतोहू, अब उनकर सम्मान रखा, रख ले सड़िया, लेकिन पहिनू जिन, दई दू नौकर चाकर पहिनी। लेकिन अम्मा कहीं के उनके इहउ नाई आटा तहाई ले लिहिन। आ जाए दे, अब देखा इतना प्यार से देत हइन, नहीं अबू त कहीं बड़कवा होइ गई हैं, तब नाई लेत हइन। बोली ही, इस आवत हइन, ऐसी बढ़िया रहे दे, अपन ले ले ना। हाँ, तब का ना। रह दे तू अम्मा, हम बनाई देई। अरे कौनो बात नाई। अच्छा, पतोह रहत बे हुए तू चाय बनवाता हो समधिन? आ का भा बहिन, अब बिटिया जैसन हमार पतोह भी है, हमार बिटिया होता हम हाथ न बटौती। करे ये तोका संस्कार दे है हम बचपन से कि सासू से काम करवावा? अरे बहिन, कुछ काम नाई रहत है, नौकर चाकर तीन तीन चार चार ठे लगाए है, कौनो काम नाई रहत। ई तू आई रहू त हम कहे अपने हाथे खीर बनाई तोहे खियाई देई। यही नाते अबहीं चाय बनाई न दुलहिन हमार, पीऊ। हाँ, चाहिए पिए तो। हाँ, पतोह हमार बहुत निक खाना बनवत है बहिन, तू सिखाए दे हऊ बढ़िया से। कब सिखाए दे रहे, कभौ चूल्हा के मुँह ही नहीं देखे रही, वही बोकड़ी चोरावई, वही घास छोलई, वही बस हई, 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 हई रे। करई। अरे बहिन, उ तो बचपन में हमहू बकरी, बरधा, गाय कुल चराए रहे। ओसी क्या मनई बचपन में गुल्ली डंडा कुछ कुल भी खेले रहत ह, त का बड़े पैसे रहे मनई? न खाना बनावे सहूर रहे, न बर्तन माजे सहूर रहे, न कपड़ा धोवे सहूर रहे। का जानी कैसे तोहरे घर में टिके टिके, उहइ जना बहुत बा। देखा बहिन, ये किचन बनवाए निक बा। हाँ, अब नीक हो चाहे नेवर, तोहार सब कहे, तोहे सब नीक बा। हमें का नीक लागे चाहे नेवर, हमें का लेके जाए भाई का कपारे पे। नाही, कौनो बात नाही, अब केहू लइके थोड़ी न चला जाए। लेकिन ऋण कर्जा बहुत होइ गए होए समधिन। नाही बहिन, कैसन ऋण कर्जा केथा बिदे होए? हाँ, लोन पे लेहे होबू। लोन ओन कुछ नाई भवा बाटई, बल्कि हम सबे एक एक करोड़ एफडी करे हई, ब्याज आवत है, हम सबे खाइत है उहइ। अच्छा। हाँ, अपने पतोहू के नाम पे 5 करोड़ जमा कइ दे हई, हमके बिटिये बेटवा होई। का भा, कवन छुपावे के जरूरत भे में? फिक्स बा, बुढ़ाई जइही तबे मिले, 35 साल बाद। मांग लेही, बहुत ललचही। तो कवन जरूरत बा दे के मांग लेही, तो दिहू जिन ना। कैसे जरत ही। ए बहिन, गटई उटई में देखत है, कुछ पहिने नाई हउ, नकली झुलाए हउ। दुलहिन तोहरे लगे पाँच छह ठे बा, लियावा एक आध दू ठे अपने मम्मी के दे दे। अरे हाँ, जब अपन महतारी मनही तब न, कभऊ पूछिन ना, एक ठे नकली अगर मोबाइल से मंगाई दे होतिन ऑनलाइन से पितरी सितरी के, तब तो अपन बात बनी रहते, नहीं तो हम गुरिया सुरिया पहिने हई, इनके सबे के लाज नाहीं लागत। कौनो इनकर महतारी है, हमें अपन महतारी कभऊ समझबे नाहीं करत। जा, चाबी बा न तोहरे लगे, तिजोरी में से निकाल के लियावा, दू ठे मंगलसूत्र देखावा, बहिन के जवन जमाई दे दे। इनका जानत हूँ, बचपन से मीजे पियाए बड़ी किहे, लेकिन इनकर बियाह गमन कई दिहे, जहाँ जितना हमारा औकात रहा, लेकिन ये अपन महतारी हमें कभऊ नाहीं समझे। नान के रहीन जब मरी रही इनकर महतारी, 3 महीने के, 1.5 महीने के रहीन, तबे मर गए रहीन, जानू, तब से, लेकिन कभऊ अपन महतारी समझत नाहीं हमें। अरे बहिन, समझत है उ महतारी। हे देखा बहिन, कवन लेबू, लइ ली, में छाँट ला। ये देखा, हे ई बनवाए रहे, 1.5 लाख का ई रहा। ला देखा, तोरे गटइया में जवन नीक लागे, लइ ले। नहीं त ई बड़वार बा, अच्छा ना लागे बुढ़ापा शरीर, ई लइ ले तू, छोटवार बा, बढ़िया लागे। देख ले, जवन तोहे नीक लागे, लइ ले। हम यही लेबै। नया लागत है, वजनो बाटे, और वो पुरान वैसे लागत है। देख, हम लइ लिहिन, अब लइ जाइही, बिटिया के दे देही अपने। बहिन, तोहइन पहिनू, बिटियन के जिन दीहू। नाही, तोहार निशानी रहे समधिन, हम का करे देबै केहू के? बिट्टी आए बताए न। पहिन ले, पहिन ले। जा दुलहिन, तू आराम करा। ठीक जा। है। समधिन, कइयो ठो अंगूठी पहिने हऊ, एक आध दे दे तू, तो हमरे ते अंगूरी में कौन आई बा? अब बहिन देखा, तोहरे होत ह, ला देखा, ई हीरा का है, होई त लइ ले। नाई होत है, पुलपुला। होई जाए। एकई देखी। पुलपुला त ऊ देखत हऊ। हाँ, त ई देखी। ऊ सस्ती नकली है, ले ई देखा। या इहो बहता। बहत नहीं त यह तोहे दे देइत, होता ही नहीं बा। ऊ होई जाए के जाना, ऊ छोटवार बा, ई तो बड़ा बा डायमंड है। चिन्हा थी ने, अब हीरा खवई इहो लइ लइही। निकलता ही नहीं बहिन। दा हम निकाल दे तेल लगा के। प्लास्टिक लगा के निकालबू ना, सर से निकल जाए। देखा बहिन, निकलई त। ना निकरे का? निकर त गए। अब होत नाइन तोहरे, जाए दे, दा पहिन ली। अरे, एमे हो जाए ना। एक टाइम दोनों पहिनबू, जाए बहिन, अच्छा पहिने रह, नगद लागत आटई है। देखा बहिन, के हाथ कितना नीक लागल लाग। हाँ बहिन, अच्छा तोहरे लागत के नाई दिल केहू के नाई बाटे। हाँ। जब भगवान देहे हन त देम का जाता। त पहिर के चली जाबे, रिसियाऊ जिन। काहे रिसिया बहिन, लई ले, का जीव लेके जाबू? हमरे पतोहू ताना मेहना, हमरे बिटिया के जिन मारो। नाही, काहे ताना मेहना मरबई? और अब आज चाबी दे दे हऊ, इतना मूड़े मुतावत हऊ, बाद में भोगबू। बिटिया पतोहू के इतना ना मन बड़ करे चाहे। अब उनके रहत पे देखत हऊ, रसोइया में तू खड़ी हऊ डेढ़ गोड़े, तोहर गोड़वो पिराए लागे, शरीर के भारी हऊ, भियान ठुगना पकड़ के ऐसे चलबू, तब डोलू न पाउबू। उही से करवावा करा पाता छीतर बाटे बिटिया हमार, का करे तू रसोइया में आई गई हऊ? अरे बहिन, हवे त तोहरे बिटिया, तोहे त खुश होए चाहे, तोहर बिटिया जौने घरे में आई बे खुश बाटे, करे धरे के नाय पड़ता। हमार बिटिया के थक हवे राड़व का देखे आँख फूटत है। कुछ कहत हऊ का? नाही बिटिया बा, पाता छीतर बा, छटपट बा, यहाँ के नाते कहत हई। अब तू शरीर के भारी हऊ, देखत हई 1.5 घंटा से रसोइया में खड़ी हऊ, का हमें नीक लागे? ए दुलहिन, हे ई लइ जे रख दे तिजोरिया में। जा तू कहन तो हई रखिया बा। नाही, ये नहीं तिजोरी से पहिले का धइया बा। ई? अरे उ लैली ही नो। देखो कैसे कहत हमरे बिटिया, हाँ? ओका बहुत तकलीफ होत है, हमें ले दे देत हो त। अब एका निकाल दे क्या, ना निक लागत। निकाल दे बहिन, दे फेंक दे। तब का 10 रुपया के ले रहे हैं। ला। चला बहिन, बैठा सोफवा पे, का खड़ी रहबू, परेशान होबू। इन्हन डिब्बवा में का धरे हौ समधिन, कुछ बा का? हाँ, डिब्बवन में कुलिन चीनी, चायपत्ती कुल धरा बा ताम झाम। अच्छा। कुछ खाए वाला रखे होतिन तब। चला बहिन। अरे बाप रे बाप, इतना ऊपर चढ़त चढ़त तो गोड़ पिराए लाग इनकर घर देखे के चक्कर में। 2 महीने चढ़त उतरत तो लंगड़ हो जाए मनई। बाप रे। चलत ही आराम करे। बाप रे, अरे बाप रे, तो महारानी वाला फील आवत है। तबै त राण कभा फोनवा नहीं करतिन भतार की गाड़व। ऐसो आराम करत हइन त का होए। अरे बाप रे, हे देखा, बत्ती बरत है। अरे, दू दू ठे, दू दू ठे बत्ती बे। जाए दे का देखी इनकर घर दुआर देख भे चली घरे। अरे बहिनी रे, तो दरवाजवा बंद होइ गया बा, कैसे निकरी? का रे हे कुलछनिया, खोलबे? आ? कैसे खोले? अरे कोई खोलबो? का रे कलूटी? ए कुलछनिया, हम तो जौने जगह आए फंस गए रूम देखे के चक्कर में। के बा? का रे कलूटी, बंद कइ दिहे? हम कहाँ बंद कइ दिहे मम्मी, बंद होइए होए अपने आप ही। अरे तो कवन अंग्रेजी दरवाजा लगाए हैं, इन कड़ी खुलता ही नहीं बाटई। इम हम पसकत है गर्मी के मारा। अरे बाप रे, एसी चलाई ले हो तू। तो हमें का मालूम कैसे चलत हो तोहर एसी ना पोरी। देखू बेडरूम हमार। बेडरूम में देखे, निहाल होइ गया देख के। चलो आवा। जीव बिवाए हैं। बताए होते मम्मी, हम आए देखाई दे, का करे अकेले चली आए। ए, तोहार रूम देखे के चक्कर में चली आए, नहीं तो का करे आई थ, हम यहाँ फंस गए आई के। यहाँ तो सरवा चोरऊ आए एक बारी तो ना आई पाए, कौनो चोरी न कर पाए। ई का हौ रे लकड़ी के बनावा? अरे काहे मम्मी पीटत है, कपाट आवई है। ई कवन कपाट है बहिनी अंग्रेजी, कैसे खुलत है? ई तो हमरे सब के यहाँ कपाट बा, ऐसे खोली तो खुल जात है। इमे कहाँ बटन राहे दे मम्मी, ओका काहे ते खींचा गया? आउ इहर, आउ बैठते न। का बैठी? अरे बाप रे, इतना बड़ा शीशा लाग बा, एमे तो हम और मोट देखात ही। अब हम का करी मम्मी, मोट है त। इम बार बान्हत हू का? हाँ, बार बान्ही ती ही। चल ऊपरो देखाई दे। हे फुग्गा हो का? अरे बाप रे, का जिन तोड़ मम्मी, बत्ती हवाई। बत्ती है? हाँ, तब का न बत्ती हवाई। चल ऊपर देखाई दे अब। अरे का ऊपर जाबई, गोड़ पिराइला खुदे जात जात आई हैं। अरे अबे इतना ही नाई, ससुर कहत रहन दुई तल्ला और बढ़ाई दे, पाँच तल्ला होई जाए। अरे बाप रे, पाँच तल्ला के चढ़त चढ़त तहार बूढ़ा 2 महीने में लंगड़ होइ जइहें, और तू जौन है तनी पातर खाऊ और घिरीटी हो जाबो। कुछ न लंगड़ होइ जइहें। अच्छा, जाए दे, हम आराम करत हई, हम न जाबे कतौ। आवा बैठन। खिरिया बनाए है। अरे मोरे माई रे, ई तो बड़ा गुलगुल बा। हाँ, तब का ने खिरिया बनाए है, चल मम्मी खाई ले। खा बाबा, हाँ, आराम कर ले रच के। अब ये तना ऊपर गद्दा ना नीक होत है, रच के नीचे रहे मनई आराम से बैठे, आराम से ओलरे के। अब इतना ऊपर तो बैठ जाए, सांस फूलत तरे ऊपर करत है। एसी चलाई दी। चला दे एसी ना पोरिए। गुल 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 लागत, ई तो धंस जात मनई, कैसे सोवत जात ए पे। रहे द मम्मी, हे बिछाई के टाइल्सिए पे ओलर जाते न। अच्छा, तू गद्दा पे सोवा, हम टाइल्सिया पे सोइए, मतलब हमें लादी पे सोवावे चाहत हू। राड़ के बिटिया नीचे, यही हमार इज्जत बा, ये कदर बा। अच्छा, बैठी रह, लई आवत आई है। का लई आवत हो? भागत हिन हमें देख के, सोचत हिन माँ फिर एक आँख पाई जाए बतासा। अरे बाप रे, मैं तो मुड़िए ही धस जाए गोप से। अरे राम हो। अरे बहिन, का करत हू? अरे हम कहे रच के आराम कइ लेई। कहो बहिन, गोड़वा नाई धोऊ, एकदम करिया गोड़ भवा बा, माटी झउआ भर के लगाए हऊ, अउ बेडे पतोहू चढ़ियो देखत हऊ, उज्जर उज्जर बेडशीट लगावा बा। जाए दे, अच्छा धोवाए जाए, ड्राई वॉश बिना दे दे। बहिन, तोहे बिन खीर बनाए है, चला खाई ले। खीर बनाए हऊ, खाई जाए आराम से, कवन घाई बे। अब हम जाए लागब, संझा के खाई लेबई। चला खाई ले तू, गरमाई गरम खाई ले, सब बा निक लागे। नहीं जानत हऊ, वहाँ बर्तन सर्तन मजही, नौकर चाकर कुल खीर उठाई ले जइही, खाई खोई आवा, नहीं दई देबो नहीं सबे के। अरे मोरे माई रे, खीर बनाए हैं तब बर्तन मालिक दे देही। अब आना जाब तू हन मिले, चल जल्दी से खाई ले, खूब दूध नाई के, काजू बादाम नाई के बना होए, एक कटोरी मार देई। बहिन, इहे हमार कमरा हवई, पतोहिए के तो देख लिहू। अभी या हमार, हमके हमें बिना छोट के बनवा। अरे, छोट के बा तो है, भवानी भखर जाता हो। इतना निक जब बुढ़िया के बाटे, तो पतोहू कितना बढ़िया रहे। निक लगा तो है बहिन? हाँ, ठीक है बाटे। दुलहिन, खिरिये लियावा। हाँ, अम्मा। ले, ले बहिन, खा। अरे, पेट हाँ, बतावा, कैसन बा है, हमार अम्मा बनाए हैं। अरे नाई, मरे पतोहू क हाथ लगा बा। ले दुलहिन, तुहू खा दुलहिन। खात है अम्मा, खाई ले तू। खा मम्मी। बहुत टाप बना बा। अरे अम्मा, तू बनाए हो तो टाप ना बने का? मस्त बना बहिन। बा जौन बा, ई काजू वाजू हमसे फूटत नाई, समय नाई दे हऊ, दांत बन भाड़ बाटे, 1 घंटा फोरा। ए दुलहिन, बस ज्यादा ना खाब, शुगर हमार हाई होई है, ला। दम पकड़े रही तू, ले आपन खा। नाही अम्मा, अब हम खा लेते। अरे, दुई चम्मच खाई ले। खात ही अम्मा। बिटिये समान त हमरे हऊ, खा। ले ले, दुइये चम्मच खाई ले। खातू पीतू ना, तबे तैसे भाई नहीं है, खाए पिए के ध्यान देवा करा। वाह अम्मा, बहुत बढ़िया बनाए हऊ। हाँ, अच्छा तो बटबई की है। अब पेट भरा बा है, ना खाए पाए। जाए द, अच्छा रख द, गाय के डलाई जाए। हाँ। बैठा बहिन, तू खाई ले, जाई तोहे बिन एके धोती ओती ले ले ना, चला। हाँ, तब का न। खाए की रख दू, आउब तो प्लेट ले जाब। मम्मी, दीदी आई हैं, इनका आई ही? हाँ बिट्टी, आई हैं, कब तब उनहू भी देखे निकाल देता ही सुंदर कर। बतावा ले, तनी निक खीर से छोड़ दीन। कहता हिन बर्तन माजी ही, दे दे कुकुरे बिलारी के। मनत कहा खा ले बिटिया, एक जूठ सब समधिन का देखत हइन, कह देब कुकुर खाए ले आएस। एनहू वाला। एक तो चिम्मचे से सुरुक सुरुक कब ले पीबे, वहाँ आ जात जइही। खजुइये छान का। वो बिट्टी, हमें चिम्मचे से जानत है, खाए के आदत नाई बा। चिम्मचे से नाई खाई त हम सोचे उठाए के पी नाई, तो देखत है अड़ाए के कुल। जवन मम्मी छोड़े रही और हम। वो एक ठे बिलार आई, हम कहे धई दे पी ना आई। अच्छा करे मम्मी। तब का, वैसे भी कवन कम बा? वैसे भी कुकुर बिलार त खाबे करतई। प्राण के बिटिया आई हन पूछे, जौन मम्मी छोड़े रहन का भवा, हमसे ज्यादा कुकुर कवन बा? कतौ मिले। एक तो हथवा चिकिट चिकिट करत है, धोए ले गया। हथवा कहाँ धोई रे? एमे पोछ देब तब हम जनाई जाए। जात है हाथ धोए ले। हथवा कहाँ धोई? एक तो साबुन धरा बाटे, धोइ लेत ही, वैसे भी नुकसान ही करबै राण के। जब से आई हैं का देखत है इनका खूब ढेर के नाश कइ देत है, चुकइ देबै, पूरा खरीदे ही अपन, फिर वैसे कुलड़ाता। एक झउआ चपोड़ लेत है, कुल सोडा साबुन इनकर चुकइ दे, एक ही दिन भला नाश करे के पाए है, बाद में अपन खरीदत जाई, चुक जाए त। का रे, ई कैसे पनिया निकरे नला में, नाई आवता? हाँ? का रे कुलछनिया, सुनत नाई है का? का मम्मी, बुलावत हऊ का? साबुन लगाए है हाथ में, देखात नाई ने, में नल में पनिया नाई आवता। अरे मम्मी, टूट जाए। अंग्रेजी लगावा बाटे नल। बाप रे बाप, इतना फेन छोड़ा त मना कहा तो घरे उठा ले जाई। सबुनवा ही हाथवा देखा हमार चमकाए लगा। का मम्मी, कुछ कहत हऊ का? नाही बिटिया, है ये हम कहे धोए ले हथवा, धोए ले है। जा तू अपन काम करा, हम धोए लेब, अब चालू होई गए नला। ठीक बा। बंद होई गए। बाप रे बाप, इतना गोर होई गए एक दिना में। तब तो एका ले लेबे त हमार हथवा पूरा चमड़िया ही गोर होई जाए। मना त कहा त ले ले, हमार झोलवो दे देतिन, तब पहले न देखे होइत त भर ले होइत। बहिन। ये तो और बहिन, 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 बहिन कपार नोचे हईन, कुछ भी कर। ई का हवे, घास पात रखे हईन। बाप रे बाप, हाथ धोवे के जगह पे घास जमाए हईन। बाप रे, पता ना का का रखा बा इनके हियाँ। ई का ह? अरे बाप रे बाप, एमे सोड़ जामा मटिया नाहीं तबो जामता। कितना निक निक सामान बा। चल चिल्लात हईन, बहिन बहिन करत हईन, जाई।